रैदास के जौन बा, सब लोगे बहुत परेशान करें। जब जैसे बनारस में कोनो स्नान हो, कोनो शुभ मुहूर्त के आवे, तैसे उनका घेर लिए, कहें कि तू जौन बा, इतना तुहे मौका ना बच जाए कि गंगा जी में नहाए आवा। तो एक दिन एक जने के विद्वान ब्राह्मण रहे, बहुत पीछे पड़े। कहे, "तुहे यार जिंदगी में मौका मिल जाए, यही जौन बा रहत है, बनारस में रहत है, दुनिया के लोग आवत है।" तो वो एक अन्नी पैसा निकाल देन, कहिन कि जा गंगा जी के चढ़ाए दिहा। बता दिहा कि रैदास दीन, हम साई ले हई जूता सिए का, हमका जौन बा कर दिया जरूरी बा। तो कहिन, "अच्छा ठीक बा, ना मनबे तो जौन बा लाओ।" जब सब गंगा जी में स्नान करे गए तो एक अन्नी चढ़ाए, तो ऐसे गंगा जी, अभी तो ई कलयुग के बात हुए, तो ऐसे एक हाथे में जौन बा, एक हाथे में सोने के कड़ा ले जौन बा, हाँ, गंगा जी निकली, कहिन कि एका जौन बा, तो आवाज आए कि एका रैदास के दे दिहा। अब उनके मन में लालच आइ गए, लेकिन सीधे चला गए घरे, अपने औरत के देहे। तो औरतिया कहे कि एक ठी लाए कौन फायदा बा, अब तू दूसर लावा। तो कहिन कि एका तो हम बताएन कि हम चोरी से लाए हैं, ये दूसर कहाँ मिले ये? तो दुनो ने विचार करते रहे, तो औरतिया समझाए कि जाए के जौन बा काशी नरेश के दे दे, वो तुम्हें कुछ इनाम दे देइहैं, तो कुछ माल पानी मिल गरीबी हमार हो जाए। ये के कौन कीमत है? हाँ, हाँ, गरीबी हमार हो, कुछ दूर हो जाए। तो काशी नरेश के लगे लेके गए सवेरे, तो वहू जौन बा औरत के चीज अपने औरत के लगे जौन बा भेजवाए। अब उ मतलब देवता के, देवी देवता के दीन दिव्य चीज, उ औरत देखी वही ठठियाए गई, कहिन कि जौन बा ई एके जोड़ा लगवावा। तो वे आके इनसे कहे, तो कहिन कि भाई होए न पाए, तो कहिन न हो पाए तो फांसी होई तोहार बिहान सवेरे, या तो एके जोड़ लइके आवा, ना तोहार फांसी होए। तो घरे गए, रोत पीटत औरत से कहे लागे, जौन बा, जौन पठई इनाम लेके आए, यही इनाम मिला, बिहान फांसी होए। तो वो चलाक रही, कहिन कि जाओ नहीं से कहा, अपन गलती रैदास से जाके कहा। तो रैदास से हुए जाके कहिन, कुल बताइन, कहिन कि ये हमार दिक्कत बा। तो वे कहिन, "अच्छा, घबरा ना।" वो जौन कठौती जौन में चमड़ा वाला भियोत रहे, जय दाएं हाथ छोड़े तय कड़ा निकले सोने के। अब पूरा जौन बा 50 कड़ा गाँज दे, कहिन, "भाई, यही जोड़ निकाल ले, जौन हो तो लेके जा।" तब लेके गए काशी नरेश देहे, तब उनके शिष्य भए रैदास के। मीरा उनके शिष्य भई, रानी रही वो जमाना के, वो जे गुरु उरु बनावत के पैर धोए पियत और राजा रानी हुई के। काशी नरेश उनके शिष्य भए, पीपा महाराज शिष्य भए, और रैदास के मीरा जौन बा शिष्य भई। अब आज जौन बा, क्यों ये सी रैदास के नाम ना ले? अब कर्म तो करते हैं आपन।